छोटका पता बाटे, आज ननद रानी आवत अहिन ना। अरे राम रे, तबै तो 2 किलो मटरिया आइ गई बा है। तब हम सबे एतना दिन से कहे, "अम्मा मटर के पूड़ी खाइक बा," कहत हइन, "मटरे में आग लाग बा।" हम कहे, "आग लाग बा?" कहते, "नहीं, मटरिया के दमवा ना जानता हूँ केतना कपारे बैठा बा।" और बिटिया आवत हटे है तो आई गयो झउआ ला। हाँ तब, अरे इतना ही ना भैया, और लिया के धरे हन, कहत हइन, "ओका निमोना, मटर के पराठा, यह कुल खियाऊ, पोहा।" और इतना टेस्ट में रहत हिन, उनका के बनाए खियाए? तब का ना, जाई नई साड़ी होए ना, तब स्टेटस लगावत हिन। हे छोटकी रे, हमरे सबके हाथे का खइही का? उन्हीं बिना तब हमें लगता विदेश से, अमेरिका से शेफ आए बनवाई, तब ओकरे हाथे खइही ने। हाँ, कितना टेस्ट में रहत हिन। एक एक साड़ी खरीदिही ने तो ओका पहिन पहिन स्टेटस लगइही, जब तक हम सबे जर सुलग ना जाई। और उनकर ना देवरनिया फोन लेहे रही, आईफोन नयका जौन लॉन्च भा ना संतरा कलर का, हाँ। अरे भगवा वाला, तो उहे वाला खरीदे से तो अपना हाथ में लेके स्टेटस लगाए दिहिन, जौने हम सबे सोची कि ए लिहिन है। बाद में पता चला है तो ओ लिहिन है। भौकाल बहुत डींगा थी ना, कभो न कहे कि अपनी भौजी बिन साड़ी ओड़ी लेहे चली। हाँ, ए साड़ी नाई, तू तो कहू तोहे गाड़ी लेहे अइहीं। बढ़िया, बड़ी खुश भई हो। मीठा ना लेके आउतिन कब हम। कहतिन, "मैं अपने मायके आती हूँ तो क्या मीठा लेके आऊँ?" और जब से गई हैं ससुरे, यहीं रहिन है, लेड़ी बीनत रहिन गली गली, वहीं उनकर भाषा ही बदल गया। कही, "हाँ भाभी, मेरे पास टाइम नहीं है, थोड़ा बाद में बात करते हैं।" और यहीं रहिन, रोज चूल्हा फूकत रहिन है। हमने सबके आगे पैदा भई हैं। हमरे सब भतार कमाई कमाई देहेन, बड़वारे घर में बियाह होइ गवा, त आज हमई सबके भुलवाई गइन। और अम्मा का कहथिन, नान के रही हमार बेटी ने, छेड़ चरावे जाए, गाय चरावे जाए, गैया ना बमक के भाग जाए, हाँ, ओहर पंडिताने में, त खूंटी खूंटी, बिना चप्पले के खूंटी खूंटी दौड़त रही। अम्मा बतावा दे, देख गिरी गड़ी में कच्चा से धसुन गा रहा। और का ना, और इतना ही नाई, अम्मा तो यह कहत रही, नान करे हमरे सबके बड़ी गरीबी रही, उ तो हम आए तब न सब अमीर होइ गए, हमार गोड़िया परी तब सब अमीर होइ गए। तो कहत ही अम्मा, पहले हम सब जब गरीब रहे ना, चूल्हा पे खाना बनत रहा, जिंदगी भर वो चूल्हा ही फुकात रहा, त ए ना लेड़ी बीने, का कही जाता, गोबर बीने। हाँ, हाँ। गोबर आई। जाए उहे गोरू चरावे ना, तसला लेहे जाए, उहे बीने। आज बड़ी ठकुराइन भई हईन। सियारे के लेड़ी बीनत रहीन। सियारे के चिन्हत कैसे रहीन रे? का जानी, अम्मा बतावत रहीन है, सियरवन कहत रहीन गोल गोल हगत हिन। हाँ, हाँ, उन्हन नान नान लेड़ी हगत होई, ओ सोचत होई गोबरवा मिले आए देबई। तब का न, अब नान के रहीन जनतो न रही होई, सियारे खाओ कि गाय खाओ। हे सुना छोटका, कब तीता ही बनाऊ? तब का न जोरे खाई में ज्यादा। हाँ, जौने खाए तो उनकर गमड़ाई भभाए भवासी। आई गईन का? तू छोला में देखी। हाँ, जा, जा, जा। बाप रे बाप, चाचा का से आई अहिन हैं, इनकर त रोबई नाई मिलता है। अरे मोरी माई रे, दीदी हमार आइ गईन। बतावल यही रहीन ननद एकदम चिमकांडी यस घूमत रहीन है, खौराही कुकुर यस। अब देखा इतना गहना गुरिया लाद ले हन कि बापा रे बापा। आवा दीदी, आवा, आवा, आवा दीदी। अरे दीदी त हमार बैग ही थी मैं खसक लिहिन। हाँ त दीदी जेका आपन समझत हिन उही के बैग देथिन, ऐसे ही एरू गैरू का आपन बैग ना थी महाई देतिन। हमका इतना आपन समझत रहिन, इम्पोर्टेंट समझत रहिन, तबन बैग दिहिन है। कैसे कैश भरा हो एमे, ऐसे का केहू के भी एरू गैरू थिमाई देही का? हम उनका बिदा स्पेशल रहे तबन हमका बैग दे दिहिन। खोली पक्का गड्डी गड्डी धरा होए। खोली कि ना खोली, हार्ट अटैक ना आ जाए। छिनारी के मैं कुल अखोड़ बखोड़, कजनी क्या का भर के धरे हैं इन्हें। ओजा मोजा टिकुली, मेकअप का सामान, दत छिनारी की एक चवन्नी नाई ने। यहाँ हम सोचत रहे गड्डी गड्डी भरा होए। चली जल्दी से दीदी के पानी दाना देई, नहीं त वहाँ गुड़ सुड़ दई दे, भड़क जइहीं। अब गुड़ थोड़ा खाथिन ओ। अरे बिटिया, आइ गयो, आवा, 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 बैठा। खुश रहा बिटिया, तू तो जितनी पातर रहू उतना ही है, और अच्छा मोटानो भगानो ना आए। अरे नहीं मॉम, मेरी बॉडी स्लिम है। अच्छा, खातू तू ना का बिटिया? खाती हूँ। तब का उतने के उतने रह गया हो? कई साल होइ गया बियाह भए, ससुरे में सब जात हन, मोटात हन। तू तो देखत हो, हमार पतोहू न हाथी भई हन। हाँ, देखी तो, रास्ते में एक भैंस दौड़ रही थी, बांधी नहीं हो क्या? अरे, ऐसे जिन बोला करा, कब बांधब? पतोहियन के बांध दे क्या? मैं तो जिम जाती हूँ, इसीलिए मैं पतली हूँ ना। अच्छा। हाँ। करे बिट्टी, तै बरवा अपन कटाई दे का? हमरे के नाई रहा तोर बड़ा बड़ा, ई का कटाइ ले झर्रा मर्रा? अरे मॉम, छुओ मत उसको, टच मत करो, बिगड़ जाएगा मेरा बाल। अरे बाप रे, नकली है का बिट्टी? नहीं मॉम, मेरा असली बाल है। छुई नाहीं जाता है बार। मेरा बेबो बोला कटवा लो, अच्छा नहीं लगता है वैसे। मैं बोली चलो पट्टा करवा लेती हूँ। बेबो होई गवा का तोहरे, हमें बताओ ना। अरे नहीं मॉम, आपके दामाद को मैं बाबू बोलती हूँ, वो मुझे सोना बोलते हैं। अरे बाप रे, बड़ा प्यार रहत है, दामाद करत है ना। हाँ मॉम। अच्छी बात है बिटिया, ऐसे प्यार बना रहा है तोहार दोनों जने के, सुन के हम खुश हो जाई। चल पानी उनी पिए, तब दुल्हनिया के बुलाई, पानी उनी पीबू, खाना पानी कौन पिएगा इतनी ठंडी में? हाँ, सही कहत हो। कॉफी बनवाई दे, चाय? कॉफी वॉफी नहीं पीऊंगी मैं, मेरा पेट फुल है। मैं इतना खाती नहीं हूँ अपने भाभी के तरह, इतना इतना भात। सही कहत हो बिटिया, इतना भात लेके बैठा थी ना, उ चार ठे रोटी, उनका कहबे भात कम कर, भात कम कर, बॉडी बनी जात है, तब ना सुधरतीन। पिछली बार मैं आई थी, सुबह सुबह उठी, साग बना था क्या शाम को, याद नहीं आ रहा है, इतना भात लेके खा ली। नमस्ते दीदी। खुश रहो। अबहीं के जना देखान तो हैं कि दीदी आई हैं। अरे अम्मा, खाना बनवत रहे, कहे रहो पूड़ी। पूड़ी ये बन गई छिमिया के? हाँ, बन गई। केस दीदी ऐसे बाल कटाए ले हऊ है? अरे क्या हुआ, मेरा मर्जी, मैं चाहे जो करूँ। का नीक नाई लागत का हमार बिटिया? नीक लागत है, अपने हाथे काटे हऊ ना, घटबड़ होइ गयो अब। अरे नहीं, पार्लर में मैं गई थी, 5000 का बाल कटवाई। इनकर सुना, अपने हाथे जना कटही। दमाद हमार लिया गरा पार्लर में 10-20 हजार लगाए के कटवाए सके, तोहई सबे के घरे का चीज काटे। मेरा बाबू ना मुझसे बहुत प्यार करता है। मेरे ससुर जी है ना, बिना मुझसे पूछे कोई काम ही नहीं करते। मैं सबका दिल जीत ली हूँ। सही में बिटिया, ऐसे घर बनाए के रखे रहा करा। देखो मम्मी, मेरा फेस कितना गोरा हो गया ना। तब का, पहले रहू एकदम काली कलोटी, देखहू लायक ना रहू। पहले का दीदी, पहले लेड़ बीनत रहू ने, अम्मा बतावत रही हैं। हाँ, मैं भी पहले का फोटो देखती हूँ ना, तो उसपे थूकने का मन करता है। बाप रे। अब मैं तो पार्लर में जाती हूँ, रोज 5-5 हजार का साड़ी लेती हूँ। अरे राम रे, ये तोहार भैया वहाँ कह दे, हमें सबे बिना ना तोहार माई जरी बुताथिन। जाए दे बिटिया, ज्यादा जिन फाई फाई सुनावा, नहीं तब हाँ, उहो करवावे लागे। Fi fi? हाँ, आई फाई जिन मारा। तब दीदी चला पानी उनी पी ले। हाँ, चलो पी लूंगी। क्या पानी पीऊँ, ठंडी वैसे ही लग रही है। मैं पानी नहीं पीऊंगी। करे तोका कहे रहे, अगबई छीमी पूड़ी बनाए हमार बिट्टी खाए, तोहन का करत है दू दू मिली? अब बन त गवा बाटे पूड़ी, चलसिन कहें खाई ले। हाँ तो जा खाए ना, बाद में रच के आवे, बोले बतिया जिन दू, छेक लू तब से आई के। सूंघत सूंघत न पानी लियाऊ न दाना, दौड़ी आऊ सूंघत सूंघत। आ तोहरे सब लगी आवत तब बुरा बा, नहीं आवत तब बुरा बा। हाँ तो कुछ खानी नहीं। हाँ तो जा अपन काम करा। अच्छा मम्मी, ऐसे ही लड़ती है क्या ये? तब का, बहुत जवाब देत है बिटिया की। एक डंडा ले लो, उसी से सर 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 पटपटाने लगो। अरे बिटिया, तब तो और एक लोटा पनियो मुस्ताद हो जाबई। जवन एनहन कर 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 देतउ हइन चाय पानी, उहो न देही। देख कहाँ गई हाथी? देख बिट्टी, देख केकर फोन आइबे हमरे पे। ये किसका फोन है? हमारा ही है बिटिया, ये ले रहे। अच्छा मम्मी, तुम बड़ी वाली फोन चलाती हो क्या, 16 प्रो मैक्स? हाँ, तब का। अच्छा। इतना झगड़ा करे रहे, तब ये खरीदवाए रहे। यही पे तोहार फोनवा आवा से देखत हूँ, कन केकर मिस कॉल आई, कट गई। जाए दे, होए केहू के, जा तू खाए ओए ले, जानू। ठीक है, चलाओ फोन। जा अपने भौजी से मांग के खाए ले, ना तो का भौजी से मांगबो, लेके खुदे खाए ले। अरे बाप रे बाप, बुलेट आ गया है। मुझे लग रहा है ना, जैसे ही मेरी शादी हुई, ये लोग अमीर हो गए। वाह, कितना अच्छा लग रहा है। दीदी, का करत हू दीदी? कुछ नहीं, यही मैं देख रही थी, बुलेट साफ कर रही थी। अच्छा, हे दीदी, चल तू कहन पानी ओनी पी ला। छोटकी से गए पूछे हमके, दीदी के पानी दाना दिहू कि नाय? हम त डेरात रहे, तोहर परसिये पकड़े रहे, हम गए अंदर धरे, हमके वहाँ गुड़ सुड़ दई देही। चला तोहे बिना लड्डू मंगाए है, यो पानी पी ले। लड्डू कौन खाएगा, पानी कौन पिएगा? ये सब मैं नहीं पीती हूँ, मैं टुबोर्ग पीती हूँ, बियर पीती हूँ, ये सब लाओ। का कहू दीदी? टुबोर्ग पीती हूँ मैं। बडवाइजर लाओ, किंगफिशर लाओ। अरे बाप रे बाप, तब त तू टोटल पियत होबू। नहीं, टोटल नहीं पीती हूँ। अच्छा, सही बात है दीदी। सुनेन रहे बड़वारे कुल पियत है ना, जानू गए। बड़वार घरे में कुल नॉर्मल है। हमें लगा जीजा के पैक बनाए के तोहइन देथू ना। अरे, क्या बोल रही हो तुम? अरे, तो पैक बनाए के तो देता ही होबू, ऐसे ऐसे मिलाए मिलाए के। नहीं, बोतल सुधा सब पीते हैं। ओ, पैक, एक मिनट, ढील न उड़ाई दू दीदी, इतना जोर से झटका मारता हूँ, का के ढीले उड़ चलाई तब। मेरे सल में ना ढील नहीं है। अच्छा, और आई गया? हाँ। अम्मा कहाँ यहीं रहू, बिलबिलात रहू, ऊपर आ, जोड़वा, जोड़वा, हाँ, एक तो ऊपर, बस करो। एक के उनके ऊपर पास भी गई थी, ऐसे ढिलिया। वो भी बोल रहे थे कि लेड़ी बीन रहे थे, लेड़ी बीन रहे थे। ये सब क्या है? हाँ, हे दीदी हो, जवन तोहर दे कई भौजी हैं छोटकौ जनी ने, कहे तू सियारे के लेड़ी बीनत रहू, गोल गोल छोट छोट रहत रहा। तुम भी तो बोल रही हो। हम का करे बोली, हमार तो तू प्यारी दीदी हऊ, ऐसे ही कहब तबइन माल पानी मिले। हम का करे बोली, दीदी हमार लेड़ बीनत होइहीं, कौनो जमाना रहा बीनत होइहीं, अब थोड़ी न बीनत हईन। अब तो दीदी खुदई लेड़ हगी दे तो 10 जने बिनवार गिरावा, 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 दीदी बीने बीने दौड़ा रही है कि नहीं? हाँ, जैसे कुत्ते लोग, तुम लोग जाती हो, बैठती हो तो कुत्ते लोग घूमते रहते हैं। कहाँ कुत्ते लोग घूमते रहते हैं? काव पहने हो, इतनी बड़ी कैसे तू हो गयो? हमहू से बड़ी। सैंडल पहने हूँ ना। इतनी हील पहने हो तब। नहीं। आई दीदी, एकदम निक्यार के खड़ी होवा। देखी हमसे बड़ी हो का? निक्यारा। हाँ, बड़ी तो हूँ ही मैं। निकाला एक दैया। क्यों निकालूं, गंदा लग जाएगा। एक दैया देखी, नापी। क्या तुम भी ना मेरे पीछे पड़ गई हो हाथ धो के? ए दीदी, दई सैंडलिया हम पहनी, देखी कितनी बड़ी लागित है। नहीं, 10,000 का सैंडल है, टूट जाएगा। एक गोड़े का अच्छा दा। अभी मैं बच्ची लगने लगूंगी, जाने दो ना। अरे, हम तोर प्यारी भाभी नाई है का? ले लो। एक दैया दा। अरे दीदी, तू तो अबहीं बुचुन्नी होइ गयू। हम पहिन के देखी कितनी बड़ी होइत है। अरे बाप रे बाप दीदी, तू तो एकदम गदेला लागे लागू। ला, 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 पहिन ला, पहिन ला, पहिन ला तू, हाँ। या देखा, अब अच्छी लागत हू। तबई कही त बियाहवा गौनवा में सहरवन में कैसे मेहररुआ कुल टिगड़ी टिगड़ी गोड़वन की नाई चलत ही, ये खपटेलवई पहिने रहत ही ना। हाँ, पहनती होगी। दीदी हमरे हऊ करी है बराबर, लेकिन हील पहिन के हमरो रिकॉर्ड तोड़े हऊ, सही बा। चला जल्दी से पूड़ी बनाई है खाए ले मटर वाली, देखी बना कि ना, पूछी तनी छोटकी से। ये लोग भी ना मेरा बेइज्जती करने में लगी रहती हैं। कितना सुंदर लग रहा है बुलेट। ए छोटकी। हाँ दीदी। इहाँ आओ। का भवा? कहत ही छोटका, दीदी के मटरिये वाली पुड़िये न खियउबू त केथा बिना बनाए हऊ? इही बिना त अम्मा 3 दिन से पागल भई रहीन, मटर लिए गाँज दिन मार बिटिया आए खाए, खाए, खाए। पानी पीता ही नहीं है, तोहर पुड़िया खइहीं, बोलाई पूछ ले तू काहे ने। ए दीदी, अरे इतने टेस में है, उनसे तो बोलब बेकार बाटई है। तब का ना, बुढ़िया पगलान रहत हमेशा ही। उल्टा ही पुल्टा जवाब देत हिन गई रहे है। बुलटे के लगे खड़ी रही न, तनी ऊंच सैंडल पहिने है रे, खड़ी भय त हमरे पेटे के लगे लाई गई नो, इतना ऊंच पहिने रहीन। क्या हुआ, बुला रही थी क्या? हाँ, उ असर करज के छोटका, हाँ। कहत ही न दीदी, चला तोहे बिना मटर के पूड़ी बनाबा, चला खाई ले। कौन मटर का पूड़ी खाएगा? मैं जा रही होटल में ब्रोकली खाने। ब्रोकली, हाँ, दुबई में सब ब्रोकली खात है। ई ना ऊँटे के मांस होत है, गोड़वा वाला भाई। राम, राम। ऊँट का मांस थोड़ी ना होता है। हाँ। ये गोभी, जो हरी वाली गोभी रहता है, उसको खाऊंगी। ओका बोकरी कहत है? ब्रोकली। ब्रोकली, ओ, ब्रोकली। बोलहु नाई आवत आटई है। ऊ कहाँ मिले हरियर गोभी यई? अरे, होटल में मिलता है। चाउमीन खाऊंगी, पास्ता खाऊंगी। ओ, होटल जाबू। चला दीदी, तब होटल में खाई आवत जाई। हाँ, तब का ना, घरे खाना दे दे, पड़ोसी खाई ले। मैं और मम्मी जा रही हूँ। हम सब नाई। अरे पूड़ी है ना, आप लोग खाइए खूब मजे से। नहीं दीदी, आज हमहू सब बोकरी ठीक है, मैं जा रही हूँ। दीदी, हमहू सब बोकरी खाब। जा खा ले, बोकरी बोकरी करे आहू है। गाड़ी का हरियर गोभी बतावत हइन। आज के जमाना में कहाँ हरियर गोभी मिलत है? का जनी, रंगत होइहीं ने ओका निलहकी कलरे से। हाँ। वीआईपी कलर आवत होए। आजकल देखतू ना, बिरिनियम भतवा के संतरा कलर कई देत हन। तब का नहीं? वैसे कुल रंग देत होइहीं ब्रोकली के। हाँ। हाँ। त चल, हम सबे घरइ गोभिया के रंग के बनाई देई। हाँ, सही कहत हऊ, चला, चला। मार के थुथुन फोड़ दे हमार। हम कही, हमहू के लियाई चलिहीं, तहाँ नहीं कूदिहैं, अम्माऊ जइहीं, बतावल बुढ़ाई दइया, बकरी खइहीं, हम सब हे भगवान। ब्रोकली खइहीं, हम सबे ना हई। हे दीदी, चल तुम तेल मस्करा लगाई के जान लिया के चलाई। घंटा लिया के चलिहीं, ओ सबे उछड़ी हईन है। चला, जा तू गोभी तोड़ के लइके आवा, हम ओका आज रंग के हरियर कई के घरे बोकरी बनाऊ। अरे बिटिया, आवा रच के बोल बतियाल, तोहई ते टहरत रहत हू, रान्हे परोसे दिन भर नाचत हू, टाइम ना मिलते तोहई। मुझे टाइम नहीं है ना मॉम। का टाइम नाई न है, एक दिन के फुर्सत निकाल के आई हऊ, रच के बोलू बतलानू नाई, बैठ के घरे के हाल चाल बताई, दिन भर नाचत रहत हू का जानी कहाँ कहाँ। चलो होटल में चलते हैं। अरे का बिटिया, बुढ़ाई दाई हमें होटल में लिया के जाबू? तो क्या हुआ, चलो वहीं पे खाते हैं कुछ। इतना बढ़िया पूड़ी बनवाए है तोहई बिना, उन्हन शौक से बनाए हैं छिम्मी के पूड़ी, हरियर खा ठंडी में। खाए वो लोग ही, मैं नहीं खाऊंगी छिम्मी का पूड़ी। तब तू होटल में खाए जाबू? हाँ, तुम भी चलो ना, तुमको लेके चलती हूँ, वो लोग को जाने दो। बनाई है पूड़ी बाखिर तो खाएं। चला अच्छा, जौनपुर चलबू कि बनारस? बनारस नहीं जाऊंगी मॉम, जौनपुर जाऊंगी कि। हाँ ठीक बा, लेकिन बिटिया हमरे लगे पैसा वैसा ना आवे। पैसा का टेंशन मत लो, एक फोन करूंगी ना, 1 लाख रुपया आ जाएगा मेरे फोन में। मम्मी, मुझे 17 प्रो मैक्स लेना है, अभी बोलूं ना तो दो चार आ जाएगा, मैं खर्चा नहीं कराती हूँ इतना। मम्मी बोल भी नहीं रही है कि ले लो बेटा मेरा ही। का कहत हऊ बिटिया? का बरबर बरबर लगाए हऊ? तुम सुनी नहीं मेरा बात? हम ना सुनित बिटिया, रच के कम सुनित है। ये बात नहीं सुन पाए लगता है। मुझे हाथ धोना है। जा धोल बिटिया, वह नल गड़ित बा, जा तू कहन धोल ले। मैं पानी से नहीं धोती हूँ, दूध से धोती हूँ। अरे बिटिया, दूध हमरे हियाँ कहाँ मिले? अरे मेरे घर आता है दूध, हम लोग नहाते हैं उसी से। अरे बप्पा रे, दूध से नहात जात है? हाँ। अरे त बिटिया, हमरे हियाँ इतना दूध ना आइन, न बकरी लागत, न गाय लागत, न एक कुकुर बियान है लागत, त केथस नहवाई तोहई? कुत्ता के दूध से थोड़ी ना, गाय के दूध से। गाय के दूध कहाँ मिले बिटिया? पूरा गाँव हेरने वो, अब गायन के उ नाय राखत, त कहाँ से दूध लियाई तोहई बिना हेर के? मेरे यहाँ अमूल की गाड़ी आती है, हम लोग उसी से नहाते हैं, खूब मौज करते हैं, स्विमिंग पूल में जाते हैं, नहाते हैं। यहाँ पे तो वही नाली है, उसी में जाओ मेढक की तरह। अमूल कैसन होत है? अमूल के गाड़ी आवत है? हाँ, वही आता है, वही समझो। अरे बाप रे बाप। जिस पागल से मैं बात कर रही हूँ, एक कुत्ता को भी बोलती ना, वो भी समझ जाता। चल तब चलबू होटलिया में खनवा खाए? हाँ चलूंगी, वहीं पैसे चुकाने मत लगना। कितना चिल्ला रही हो तुम। तब ऐसे चली? नहीं मॉम, चप्पल पहन के मत चलो। तब का जूता पहन ले क्या? अरे नहीं, पापा का जूता मत पहनो। क्या तुम्हें पहनाऊं मैं, अपना हील पहना दूं? भाभी का कोई हील है? कैसन bill? Sandal, heel. अच्छा, हील? हाँ। हील मतलब? ये सैंडल, सैंडल है। हाँ, सैंडल बहुत बा हमरे पतोहियन के दुनो। ठीक है, तब मैं आ रही हूँ, 2 मिनट रुक जाओ तुम। हे भगवान हो, कन्नी का का ई करवाए हमसे। अब बुढ़ाई दें चली होटल में खाए, जे देखे का कहे। अब पतोहियो कहीं बिटिया आइ गई 2 दिन बिना बौराइ गई बुढ़िया बिटिया के आगे। ये लो, इसको अरे पहनो। बिटिया, इतना बड़ा पहन के हम डोल पाउब? क्यों नहीं डोल पाओगी, पहनो इसको। हे भगवान, एकर देखत हऊ गोड़ मूड़ केतना बड़ा बा। तो क्या हुआ, इसको पहनो, अच्छा लगेगा। ये चप्पल वप्पल फेंक दो नाली में। अरे बिट्टी, हम एका कभौ पहिरे ना आए हैं। तो क्या हुआ, पहनो ना। हे भगवान। पहनोगी तभी तो आदत पड़ेगी। हाँ बिट्टी, नीक लागता। हाँ, अब चलो हम लोग चलते हैं, पर्स वर्स ले लो मम्मी। चला। चलो। अरे, ये तो बड़ा नीक लागता। चलो मम्मी, जल्दी जल्दी। मम्मी आ ही नहीं रही है। मम्मी। अरे बिटिया, चलत हई, जवन चप्पल पहिनाइ दे हउ, डोलाता। क्या हुआ? अरे, हमार गोड़वा चमकता है, चलू नाहीं पावत है। नहीं चमकेगा, अच्छा लग रहा है, मेरे इतना बराबर लग रही हो तुम तो। हाँ, चला तब। इसको ऐसे मत पकड़ो। हाँ। ऐसा लग रहा है जरा बोरा है। इसको ऐसे पकड़ो। हाँ, अब अच्छा लग रहा है। मुझे ना इसको भी तुम्हारा चेंज करवा देना था, पर सड़िया? हाँ। अरे बिटिया, हमार लुगा बहुत बढ़िया बाटइ। अच्छा। हाँ, चला। ठीक है। ये हमें कुछ गड़बड़ लागत, देखत हूँ मैचिंग मैचिंग चप्पला। तुम्हारा फोन कहाँ है मम्मी? अरे मोरे बप्पा, फोनमा त हम घरइ छोड़ दे। वहां पे लेके चलती हाथ में पकड़ के। जाए दे बिटिया, अबे खाए के तुरंते घरे अउबे, चला। ई मैचिंग मैचिंग देखत हउ सैंडल, मैचिंग मैचिंग बैग, अब का चाहे? बहुत सारा नहीं मंगवाऊंगी मम्मी, इतना इतना खा के खत्म कर डालेगी, मेरा पैसा भी खर्चा होगा। चलो, पहली बार होटल में जा रही है। अरे बिटिया रुक, हम तो डोली नाहीं पावत हई, सैंडल पहिनाइ दे आए। अरे मोरे माई रे, तो भगिहा गई। चलो मम्मी, ऐसा लग रहा है तुम्हारा पाँव कोई बांध दिया है। ऊंचे खाले देखत हउ, खेत कैसन बाटे, मेरे डांडे डोलावत हउ। ले। ओ my God, तुम तो गिर गई। देखत हउ चप्पलवा हमार। ले, हम चप्पला फप्पला ना पहिनबे, इतना बड़ा सैंडल पहिने हउ। देखत हउ धसत ही पूरा सूरा में। क्यों फेंक रही हो इतना? हाँ, अब उठाओ जिन, बैठी रहो। अब कैसन माई गांड कहत है, जना हमार गांड टूट गई बे। टूटी नाहीं हमार गांड, जानू। मनावत है का माई के गांड टूट जाए? बाप रे, इंग्लिश भी बोलना यहाँ पे बेकार है। अंग्रेजी में गारी देत हन, जना हम समझत नाहीं है। हला ला अपन बैग फैग पकड़ा। उसको लेके चलो मॉम। आग लाग जाए संडला मंडला। देखत हइन उबर खाबड़, उबर खाबड़ बाटे हैं, ये ढेलम डोलावत हइन। उधर चलो, कार कर लूंगी ना। कार कइ लेही, आग लग जाए, होटल में लिया जात हैं, तोहरे खाना आग लग गई। एक दिन घरे नाहीं खाइ सकत रहू, पूड़ी बना रहा। चलो, उठोगी? अब उठाउबो? जना उठ लेबै हम। चला, हम बिना चप्पल के चलब, फेंक देन कर चप्पल। क्यों, फेंक दो इसको। ला के हाथे में लेके चला तब। इसको मैं लेके चलूं? हाँ, तब के लेके जाए? नहीं, मैं लेके नहीं चलूंगी, पहन के चलो। हाँ, देखा तो कुल मनई देखत हन, हम हाथे में टांग के चलब का एका लेके? तो पहन लो। पहिन के हमसे ना डोलाए, हम फेंक देते, जाए दे। बाप रे, हद कर दियो। इसको मैं टांग के लेके चलूंगी क्या? हाँ, तो हम 5 किलो के बैग फैग ना ढोब, हम ऐसे जाब, नहीं तो हम जाते घरे लौट जाब पैदल, जा। भूख इतनी तेज लगी है मुझे। भूख लाग बा त आग लागे, जा ईंटा खाइ ले। हम जात हई घरे, अपन जा खाइ के आवा होटल में, जानू कि नाहीं। तुम मेरी ही माँ हो कि दूसरे की? ये तो झटक के चली गई, मैं भी चलूं देखूं। दक्षिणारी के एकदम मूड़े खराब होइ गया, इतना भौकाल मारत रहे हैं, यहाँ के सुनता ही बा, ये बोली अवधिया में कुल भौकाल त हमरे घरे चली गए। मम्मी 1 किलो के पर्स हमें थमाए के कहानी कहाँ निकल ले है से। अब कैसे जाई, सुबह शाम होइ गए, पेटे में हमरे चूहा कूदत आए, आलू छिम्मी के पूड़ी बनी रही, वही खाए लेवे चाहत रहा है। पिछली बार मम्मी हमरे संगे गई रही तो कहते, "जा भैया, हम बर्तनवा ही धोई दे, दे झाड़ूये मार दे, नेबुआ पानी दे रहन, हाथ धोबे दे।" तो कहत है, "तोहर सबके सहूर नाई बा है क्या? नमक कम नाई है, जीव बिगाड़ के रख देत रही है।" जाई अब अकेले ही होटले में कि राहे देई, सोचत है राहे दी जाए, उहे पूड़ी छिम्मिये खाई ले, मम्मियो तो गई घरे, जात है। अब का करी, हमरे भूख लाग बा है, सोचे सैंडविच खाबै, कुल त हमार भौकाल हमरे गाड़ी चली गई।